देखा कितना बढ़िया हीरो लागत है। और एक हमार बुढ़िया है, कहे बुढ़ऊ तू तो बुढ़ाइ गया है। अरे साला इतना बढ़िया और इतना हैंडसम लागत है। अरे बाप रे बाप, ऐसा लागत है कि अभी भी ऐश्वर्या राय हमसे चाहे तो बियाह कर सकत ही, लेकिन हम ही ना चाहत है। हाँ, ए बुढ़ऊ, मरे के जोग होइ गया हवे, ऐश्वर्या राय के बात छोड़, तोसे लंडू मंडलो ने बियाह करी, ऐश्वर्या राय जाथन बियाह करे। अरे, पहिले तो कहा ही सीखला रांडू, अरे, अरे रानू मंडल। हाँ, रानू मंडल, पहिले कहा ही तो सीखला। आई हो बताओ तो बुद्धि हम हाँ, तो कहा ही नहीं आवत का, तोरे जवानी से कहा था का? ऐसा लागत है कि इन्हीं बोले आवत, केहू ना बोले आवत। अरे बाप रे बाप, तबै तो कहत हूँ ना, जवनिया, जवनिया, जवनिया कही जात है, जवनिया नाई। जुबनिया, जबनिया कुल कही आवता। जौन तू बुढ़ाई गया है, जवान बने चाहत है ना, ओके बिदा हम कहत ही। जा तोहरी की नाई तो जा, मूड जिन खराब करा। या बुढ़ऊ तो है, अब चलते ही। इतना बढ़िया, एक तो हैंडसम लागत है, देख के ना जरत रहत हिन, भले से हमार पतोह है। का करे, सोचत हिन कि बुढ़वा भाव देते ही न है। का हो बुढ़ऊ? आय? बार कलर उलर कई के, दाढ़ी उढ़ी बनवाई के, बलात्कारी के मेहरारू के पटावे के विचार बा का तोहार? अरे, बलात्कारी नहीं, ओकर नाम बलकारी है भाई। हाँ, उहई बलकारी, हाँ। बलात्कारी जौन हो, एक कई बा। अरे बच्ची जानती, हम तो ओकरे घरे खाली ना जानती, जाइत है बस ओकरे मेहरारू के चाय जौन बनावत है हाथे से, ओकरे चाय पिए जाइत है, बस एक नंबर लागत है। बहुत जानी? अच्छा लागत है ना? हाँ। उहो अच्छी लागत है। अच्छी का? मान ला अच्छी तो है ही है भाई, वैसे कौनो बात ना है। हाँ, तो पटाई ले ना। ओए, जाए दू, दोस्त देखा हमार बुढ़ऊ, है। तू हमके बतावा चाहे मत बतावा, लेकिन हम अच्छे तरीके से जानी था कि तू बलात्कारी बब्बा के घरे इही बदे जात है रोज रोज, ताकि ओकरे मेहरारू से तोहार टाका भिड़ का सके। करी, अबही इतना जवान जवान है ना, कौनो का बताई, एकदम में बर्दाश्त है ना कई पौतिन बिना हमरे। मतलब उन्हन कैसे लगत है कि जवन का बुढ़वा आवत त तनका हम देख ले, तरसत रहत हन कुल। अच्छा, और सब बुढ़ान बुढ़ऊ रहत हन और तू जवान बुढ़ऊ है ना? हाँ, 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 सही कहत है। वैसे ही देखा, जैसे तू खुदे ना रह पाऊ, तू आई जा तू हमरे लगे। हाँ, त हम तोहरे लगे खाली हंसी मजाक करे आई थी, जाना कि नाई? हंसी मजाक? वो ऐसे जैसे खाली बैठी रही थी, तोहे देखी थी, तब चली आई थी। हाँ, वैसे हमहू हंसी मजाक करे के चाहबे करी थे कि केहू आ जाए। बुढ़ऊ, लगत नाई? हाँ, नहीं। नहीं। कहत रहे, तू का करे है, कुर्तवा उर्तवा पहिरत है? हाँ। तोहके तो अरे ऊ पहिरे के चाहे, जींस और शर्ट पहिरे के चाहे। हाँ? और का? सही में? सही ना, एकदम 100% कहत ही, अगर तू जौने दिन जींस और शर्ट पहिर के निकल जाबा ना, ओ दिन देखत रहा, बलात्कारी के मेहरारू तोहे देख के बेहोश होइ जाई। अरे, तब तो वो नहीं का, तब तो हमें लागत ना, ओ मियाँ खलीफा हमरे साथे सुहाग रात मनावे चली आई है। पहले जेकरे पीछे पड़ा है, ओके तो पटावा। हाँ, सही कहत हो, लेकिन ओके छोड़ दे, उ अब सही ना लागत। अब कहाँ हम इतना जवान और उ कहाँ इतना बुढ़ान, सही कहत है कि नहीं? बलात्कारी के मेहरारू? और का? ओ बुढ़ाई गए हैं। और का, हमरे सामने अबहीं एकदम जान लू कि बुढ़ापा लगत है। अब के बुढ़ापा लगत है? अरे, वो बलात्कारी बब्बा के मेहरारू। हाँ, और एन बहुत जवान है ना? हाँ, तो ओ एक कहत तो है कि वो बलात्कारी के मेहरारू जौन है, बुढ़ाई गए हैं, अब उनके हम का करे, पूछब नहीं, नहीं लवंडी पटाइब। बड़ा लाइन नोनी खाली मुँह बागा। हाँ, हाँ, मेरा यही हटा ले, तै जो अपन काम करते, काम करते रही ना। हाँ, दुआ बटोर, दुआ बटोर भाई, मड़ई बटोर, दुआ बटोर भाई। हाँ, तो जो और काम कर। कौन और काम करी? अरे, बर्तन उर्तन माजे खोए। कुल माज धोए भाई, माज भाई, घर हमें पता है कि हमसे तो, मतलब, तोहे जलन होत है बहुत ना। जा, जा, तू काम करा। हमार दीदी तोहे देख के काहे के जरे? यही हटाओ झड़ुआ। एके फेंको हर। जा तू पतोह, जा काम कर ले, जा और काम करे का। काम कइ दे, तू बताओ का। और हाँ, कहत रहे कैसे रहा? उ दीदी, ऐश्वर्या राय, ऐश्वर्या राय। ऐश्वर्या राय से बियाह करे कहत रहे ना, और जो राउर मंडल है तो बुढ़ाई गए हैं ना, कौनो काम के नाहीं, भीख मांगत रहे ना, वो जौन कौनो काम के नाहीं, ओनहू इनके नाहीं पूछे वाली, इनके मुँह में नाहीं मूते वाली है। और ये ऐश्वर्या राय से बियाह करी। हाँ, वो ऐसा भी हम मुँह में मुतवावे के ना है, हाँ, सब तो तोहरे मुँह में मुतबे का, तो मुतवइबा का? हाँ, वैसे हमें ना जरूरी है, भाई ना केहू के पहली बात तो यही देखा बुढ़ऊ, तू ऐश्वर्या राय के सपना देखब बंद कई दा। ठीक बा? काहे के वो हमार सपना देखथिन, हम उनकर नाहीं देखी। हाँ, काहे से कि ओके सब जाने, लेकिन तोके ना केहू जाने तक तू के है, का है। तब तो तू आम आदमी है, और इतनी बड़ी एक्टर, इतनी बड़ी जाना माना, इतना खूबसूरत है, ऐश्वर्या इनके राय। पूछे दीदी। इनके पूछे, बताओ। हम आम है? ना, तू इमली है। ना हम आम है, ना इमली है, हम एकदम हैंडसम और एकदम एक नंबर के आदमी है। वो तो दिखाता ही बा। अब भाई एक झापड़ के मार दे तो हड्डी हड्डी सरक जाए। एक काम बताई दे, तई के पतोहिया, तई जो काम कर, यहाँ बकवास जिन कर बैठ के। करेरे मारे के चाहत रहा ना। तई जो यहाँ से, तई जो अपन काम कर जो। करेरे मारे, ससियन का रुक गए। जो, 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 तई अपन काम कर। लाग नहीं तू तो। नहीं ना। हाँ, सब। वैसे भी दीदी एनकर ना बॉडी ऑडी खूब बनी बा, त इनके कहाँ से लगे ना? हाँ, हाँ, तोहरे हाथे से नाहीं लागता। हाँ, हाँ, सही कहा। वैसे भी हमरे हाथे से कहाँ लगे वाला बा? ना लाग होई। अरे दीदी, इतना कहाँ बुढ़ऊ के असर पड़े वाला बा, कहाँ लागत होई? ऐसे मार दे तबो नहीं इनके असर पड़े वाला बा। वैसे का करे आऊ है तू ये? उ त हम तोहन देखे है कि तू शीशा लेके आपन बड़ा मुँह निहारत रहा, त हम कहे हमहू चली जाई। तू जा, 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 काम करे, जा। हाँ, एक गोर होए वाला उपाय है। गोर होए वाला? हाँ, जे करिया रहत तनका ना, उ एकदम जैसे शीशा मतिन चमके लागे, दूधे मतिन। कौन, का उ जो ना बकरिए भैंसिए ना हगे रहत ही, वो गोबर लिया ले सब ना रातिये के तो पोत के मुँह में सुत जात है। अच्छा, तब तू पोता तू का? ना, हम इतना हवे करी बचपन से। हाँ, तब जा, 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 जा काम करा तू, जा। ओसे तोके जरूरत है, तोके काहे से ऐश्वर्या राय तबे पूछिए ना, पूछिए ना। हाँ, जा तू, हम कइ लेब आपन उपाय, जा तू, जा। जा, जा, जा। हम हो जाई बुढ़ा। झड़ुइया हमार कहाँ गई? नहीं, तू बैठा, तू का जाबू तू? झड़ुइया हमार कहाँ? यही ओहर कर चप्पल आपन, हटा ओहर। तू ना सही में एक नंबर के पागल मनई है। देखत हो कितना दिमाग के कितना कमी है ना तोरे दीदी के पास। का कहा दिमाग का कमी? हाँ, मतलब जैसे दिमाग का कमी तोहरे लगे ना आई बा, ठीक बा? हमरे दीदी के पास ना कूट कूट के दिमाग भरा बा। उहे त हमहू कहत है दिमाग के कमी हमरे पास ना है। उहे तू कहत हऊ ना दिमाग के कमी हमरे पास ना है। दिमाग का कमी तोहरे पास हो, हमरे दीदी के पास ना आई। वैसे एक बात बताई? एक ना तो दुई ठे बात बताओ, हम काहे कि आज एकदम फ्री और खाली बैठी, एक नाते तोहरे लगे चली आए। हाँ, सही कहत हऊ। एक बात बताई? बोला। हमें ऐसा लागत ना कि तू हमरे प्यार में पागल होत हो धीरे धीरे। का कहा है? जवन तू सुनू है। हम? हाँ। उहो तोहरे? हाँ। प्यार में? हाँ, हाँ। पागल? हाँ। इनके प्यार में हम पागल होए वाली है। इतना सुंदर का हमार बॉयफ्रेंड बा, तौन तो हम ओसे जल्दी बतियेबे ही ना करीत। इनसे आयन है बड़ा, इनके प्यार में हम पागल होई जाब। का कहू है? का सुना है? कुछ खाए भी ना कहू का? नहीं। हाँ। अब तोहरे लगे देखा काने के कमी होई गई बा, दो चार ठे और कान लगवाइला तब ज्यादा सुनाई दे। चला है ना ऐश्वर्या राय के पटावे। लेकिन एक बात बताई, वैसे का कही जात है, तोरे मौसी के हाल चाल ठीक है? अगर हमरे मौसी का हाल चाल ठीक ना रहे तो तू जाबा ठीक कई देबा का? हाँ, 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 ठीक कई देबे हम। ई कहत रहे काहे से ना? हमरे मौसी का हाल चाल ठीक करे बिना ना हमार मौसा है, ठीक बा? हमरे मौसी के चक्कर में मत उनकर ना पड़ा। हम बतावत है, उ जौन छोटकी है। तो उहू के शादी हो चुकी बा, दुई ठे लड़कियां हैं। वो नहु के ना, एकदम छोटकी जेकर अबही ना भा। उनकर बात। हेउ हमरे छोटकी मौसी के? अरे एकदम छोटकी नाई, तोहार तो का बताई, तोहार मैया, तोहार ऊ का कहत हैं? जानत है उहे हमार जौन मौसी 20 साल के बा। हाँ, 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 सही कहत हो, नहीं के। काहे तो तोहार मौसी बहुत कइयो बहिन है ना, तो हम उन्हीं के छोटकी जौन अब शादी करे लाए हैं, उनकर बात करत हई। उन्हन के जान के पूछ के तू करबा का? बतावत हई। सोचत हई ना कि एकाक दाईं आई जाती ना हमरे किहाँ, तो आपन जौन कुल गार्डन है ना, उन्हन में ना अच्छे से घुमाए को नहीं, घुमाए। सैर कराए देई। तो तू हमसे का मटकियावत है? और वैसे भी हमरे मौसी से चक्कर में पड़ा जिन, ठीक बा? हमार मौसी तोहे भाव न देइ वाली है। का तोरे मौसी के रेट लग गया हो का? का भाव बेकार? बहुत, बहुत तू बोला था। हम रच के चली आए तोहरे लगे बातचीत करे भी ना, तो तू चढ़ गया हमरे मौसी पे। अच्छा लागत ही हमसे प्यार करत, हम एकरे बारे में बतिये ना करत हई। का? अच्छा हाँ, अब तोहरे बारे में बतियाई, बतावा, तब तू ही बतावा, तोहार का हाल चाल है? हमार हाल चाल? हाँ। हमार हाल चाल जौन बा तोहरे सामने बा। हमसे ज्यादा छिनरई जिन करा करा। कहाँ छिनरई करत हई? छिनरई अगर करत रहित त कहित, "एके हमें तनी चुम्मा दे दे।" चुम्मा चाहे? हाँ? चुम्मा चाहे? देबू का? बिल्कुल देब, तू आँख तो बंद करा आपन। साला रे, आँख नाई बंद करे के हवे, वैसे ही दे दे ना। नाई, तब हमरे लाज लागत है, जब तू आँख बंद करबा तब हम तोहके चुम्मा देब। हाँ? हाँ। ठीक हवे ना, आँख बंद करत हई। ऐसे थोड़ी ना, जब ऐसे आँखिए पूरा मून लेबा, चुम्मा का तोहरे हथवा पे देब? आय? चुम्मा लेबे तो होठे पे लेबा ना। हाँ, चला ठीक है, ठीक है। ऐसे जिन बंद करा ना। हाँ, हाँ। इहो के हटावा हाथ, खाली पूरा आँख ऐसे बंद कइके ऐसे करे रहा। हाँ? हाँ। नहीं, नहीं, हमहू देखे हई पिक्चर। आँख बंद करवाई, हम इस तरह बंद करे हई ना, चला। तब जाए दा, हम देबे नहीं करब। इतना चूतिया समझत हईन हमें। अच्छा ठीक है, कौनो बात ना है, तू जा तब घरे। घरे तो हम जाबे करब, और का? हाँ। घरे तो हम जाबे करब। हाँ, जा। और जाब आज, आज जाब थोड़ा बलात्कारी बब्बा किहाँ हम। तू बलात्कारिया से पटत हऊ का? तोहरे के नाई हम न छिनार नाई है, जैसे तू जात हा ओकरे मेहरारू के पटावे, ठीक बा? अरे बाप रे। जाब तोहार शिकायत करे बलात्कारी बब्बा से कि जौन तू ओकरे मेहरारू के चक्कर में पड़ा है यार। उ मनबे न करे, वैसे भी उ हमरे जोड़ी पाड़ी है, तोहे देखते न मनही बताई। हाँ। तोहार बात हम कुल रिकॉर्डिंग करे है और ले जाए के उनके सुनाई देबे। पहला नंबर हमार बात सुना, उ कई दिन से तोहरे पीछे खुदे पड़ा है, कहत ना कि जवन तोहरे लड़कवा के सड़ुआइनिया आई है, हो मोट के है, उ पा हमार दिल आई है, एक आध दे चुम्मा दिया देते, लेकिन हम कहे, "सारे उ हमरे घरे के हउए, ऐसन जिन कहू, खुदे तोहरे पीछे पड़ा हो, तोहार बात माने।" एकर मतलब सही कहत रही दीदी, एकरे गांव के जितना बुढ़वा हैं, जितना बुढ़वा हैं, कुल एक नंबर से एक नंबर के छिनरा हैं। देखा, लेकिन इस तरह जिन कहा, अगर इतना छिनरा रहते तो तू इस तरह अकेले मड़ई में हमरे साथे बैठी रहतू, तब तो वहाँ ऐसे। अच्छा, अपन हाथ अपने आइतिम में रखा, ठीक बा ना? और जात है हम यहाँ से। बुढ़ौना बिगाड़ू आए, रच के बतिया भी ना तो यहाँ छिनरपन फाने हैं। बोल बतियाए भऊ हो बुढ़ऊ से। अरे दीदी, का बताई, हम तो ऐसे रास्ता से जात रहे घूमत टहरत, तो तोहरे बुढ़ऊ के देखे है तो हम चली गए हैं बोले बतियाए बदे। बाकी हम थोड़ो न जानत रहे तोहार बुढ़ऊ इतना एक्स्ट्रा बोलत है। जे बोलत बतियावत है ना, अपन उम्र समय देख के बोलत बतियावत है, हमसे बोले बतियावे लायक हैं। अब तू हऊ कहाँ 20-25 साल के, और वो हन कहाँ 60-65 साल से, तो तोहार और उनकर जोड़ी एक नंबर के लागत रहा बोले बतियावे में। अरे दीदी, जैसे कि हम उनसे हाल चाल उनकर पूछे गई रहे बुढ़ऊ, अब जैसे तोहार बुढ़ऊ, ऐसे मान ला हमरो बुढ़ऊ गई हैं। मतलब जैसे हम उनका पतोह से तू पतोह? हम पतोह ना है, जैसे तू हमार दीदी लागत हू ना बगले का, तोहार बुढ़ऊ तो हमरो बुढ़ऊ मान ला। हम काहे के पतोह लागब हमार बुढ़ऊ ना उल्टा सीधा बोलत है, जानत ना, बुढ़ाए गए हन भले, लेकिन अबहीं उनकर जवानी बेकरार एकदम है। अरे, तू अबहीं का कहत हो दीदी? देखत ना, उल्टा सीधा हमहू कहत रहन हैं, बैठी रहे। हाँ, तू छोड़ते ना केहू के। अपना जब देखिए शीशा में, तैसे लागे कि इनकी ना केहू ना आवे, तो अपना के एकदम हीरो समझिए, हैंडसम। और तौने पे सपना सजावत है ना ऐश्वर्या राय के पटावे। ऐश्वर्या राय कहे ना, ऐश्वर्या राय उनके मुँह मुतबो न करे, बियाह करे के बहुत दूर की बात है। ऐश्वर्या राय के रानुआ मंडल उनके ना पूछी हैं। हाँ, ई तो सही बात है। रनुआ मंडल देखे में भले उ भिखारी है, भीख मांगत है, लेकिन उनके पूछे ना, देखे में भले सोचे कि हाँ, तोहार बुढ़ऊ अपने आप के पता ना है का समझत हैं, सोचत हैं, बस करा, हमरे के नइया सुंदर और सुशील केहू नाई बा। अब भगवान जाने ना। पहले सुना, जौनी दिन हम जानत रहे हमार तारीफ होत है। ई बतावा। जौनी दिन ना ये जरई चला जइहैं, तीरे घाटे मर जइहैं, जरई चला जइहैं, तब वो इनके ई लागे कि भाई हम जियत है, भाई हम जवान है। ए पतोहिया, ज्यादा जिन बोल समझी, और का कहिया थे प्रदीपक सड़ुआइनी के सामने हमार मजाक जिन उड़ा समझी। वो इन्हीं के सामने ना आई। अच्छा, इहे बतावा। पूरे नात रिश्तेदार सबके सामने तोहार मजाक उड़ाता। हमरे दीदी के बुढ़ऊ हैं, उनके देखा, वो तोहसे ज्यादा ही जवान हैं, बाकी उतना दिखावते ना जितना तू दिखावत है। अरे, तो ओसे का, केहू होबे जान तू सामने बता देता है, और वो तोहार बुढ़ऊ है ना, एकरे वजह से तोरे सामने ना बतावत होइहैं, छुप छुप के हो सकत है तोहसे प्यारो करत होइहैं। तू तो इनकर बुढ़ऊ है ना, इनके सामने काहे बताई देत है? अरे तो तू हमसे छुप छुप प्यार करत है का? नहीं, हम तोहसे थोड़ी ना, तोही हमें मतलब बुढ़ापा से हम प्यार करब, हम भाई जवान। बुढ़ापे, बुढ़ापे मतलब हम बुढ़ा रहे, तू जवान है? और का? अब तू बुढ़ाई गया हुआ भाई, हम जवान है, देखत हो, आप देखो। अबहीं तो जवान है। कम दिमाग और बकचोद, पागल। अबहीं जवान है, अबहीं बियाह करही, दू चार ठे लड़किया और पैदा करही, दू चार ठे पतोह और अइही। देखा ना, हाँ। और जब दू चार पतोह अइही ना, तो जब उन्हन के लड़किया बच्चा होइही, तो जब उन्हें हगिहे मुते हैं, तो इन्हीं से साफ करवाए। हाँ, नाही तो ओकर माई के धा बिना रही है। ओकर माई साफ उनकर माई सीधा कही, "अब हाँ, तू जवान है, करे लायक हो दीदी।" अच्छा, तू सब बतियाए ला, हम जाई शीशा रखे, काहे से हमार टाइम हो गया, हमार डार्लिंग आवत हुई है। अच्छा, अच्छा, हाँ, उनके कहत है ना, उनकर बलात्कारी बब्बा के मेहरारू के ना, एक बात जान ले दीदी, कौनो दिना अगर हम पहुँच गए उनके दुआरे ना, तो हम पक्का हऊ बताई देब बलात्कारी बब्बा के कि ए पी के दादा तोहरे बूढ़ा के चक्कर में पड़ा है। उ सब जानत है कि कितना बड़ा ये हरामी है। इनके सब ना कुकुर समझ के अपने दूर भगाई देत है। तोहरे बुढ़ऊ के? और का? कुकुरों के इतना इज्जत ना होता इनका। और काहे की? जब उनसे पीछे पड़ा रहबा, उनके पीछे पड़ा रहबा, उनके बोली बोलबा, उनके बोली बोलबा, त का करे, तहार सब आरती उतारे का? तो हम तो यही चाहित है ना कि जौने दिन बलात्कारिया के लगे लेकिन ना जाबई, उनके मेहरारू से सीधा बताइब कि उ जौन बुढ़ऊ आवत हन रोज तोहरे हाथे के चाय पिए, उ तोहरे पीछे पड़ा है। चाय साय कुछ ना देत बनाए के। तो कहत त रहेन है। वैसे कहत रहा होइहैं, ताकि फंसावे बिना। हमके फंसावे बदे? और का? और चाय उनका केहू चाय बनाए के देत ना, फिर का, का चीनी चाय पत्ती? हाँ, इहो बात सही कहा तो। लेकिन वो हमके किथे बदे फंसाई है? ओके जन तोरे चक्कर में पड़ा होई। तू पगलान हो अबे, कहाँ वो ख्वाब देखत है ऐश्वर्या राय का, तो हमें का करे पटाई हाँ, है? तो ऐश्वर्या राय तो उनका मिले वाली नहीं, नहीं, ई तो पता है ओनहु के, तो सोचत हो के जान उ ना मिले तही मिल जो। पागल ओगल त ना हो का दीदी तो हो? अब तो हम तौने पे ओके तोहरे बुढ़ऊ के छी थुकबौ न करी उनकरे ऊपर त हम। थुकबू न, लेकिन बोले बतियावे चली गयो रही ना है क्या? बोले बतियावे से का होई जात है? बोले बदे हाँ, बूढ़ तो वो बुढ़ापा जानत है ना कि हमसे बोले बतियावा तो लागत हमारे चक्कर में पड़ तो आवत है। ए पतोहिया, हमार चश्मा कहाँ हो? हम ना जाए थे ला अपन चश्मा। ऑर्डर आई है तोहरे चश्मा? चश्मा का करही हो? अरे तो हीरो बनत है ना, तो चश्मा लगाई तो बने हीरो बनी है। एनसे जवान अब है हमार बाऊ है, लेकिन देखा कैसे वो रहत है। भगवान जाने तोहरे बुढ़ऊ के ने का गति होई, वही जनिहे बुढ़ाई दी। अच्छा चला ठीक बा दीदी, अब हमहू चलत हई अपने घरे। हाँ जा, मोकल सर सामान ही रखत ही।